भैकरा, ए भैकरा। ठेला यार जल्दी। चला ठीक है, हमका लिया चले, बता देते हैं मनीलाल ना। हाँ। ठीक ना होए, हाँ। ए मनीलाल यार, बैठो। हाँ अम्मा, नाही तैयार होइके बैठी तो अही। का करी, जब तोका के भेज दे भाई, एकदम ना भेज पाओ, अउबे करब आधी रात की हम। गंवई, तब तो कहू गंवइया के लिया के चली आवा, गंवइया तोरे बहुत नीक बाटेन ना, लिया के चला आइया जोरेन। पता नहीं कहाँ का बाटेन। आई के बाटेन अम्मी रखा। का वा, का वा, ई का वा बतलाई धई देती है तू? अम्मा हमरे फोन करे रही ही। अरे तो फोन करे रही तो का भा? का बड़िन, कै बजे अउबो बिटिया, दोपहर तो होइ गया। अरे चलबई करब का, बारात लौट जाती है का? हम का तो आधी रतिया लिया चलबे तू हमका? बरतिया कब आए? बरतिया कब आए? रतिया की आए? अच्छा हमसे बहस ना करा, तू एक बात बताओ हमका। का? तू कहाँ गए रहा? अरे वो थोड़ा जरूरी काम रहा, नहीं गए रहे। अरे हमरे नेवता से बढ़ के तो कौन जरूरी काम आई गया है? अब बताओ तो, तोका याद होए कि तू एक ही मंगलसूत्र देखे रहू हू? हाँ, देखे तो रहे हैं। हाँ, और ओ समय हमरे पास पैसा ना रहन, तोका खूब पसंद रहन उ ना? बहुत पसंद रहा। उहे लागे रहे का? नहीं, उही सोनरा के दुकनिया बगलिया ना, शर्मा खिया मसाज करावत रहे। तू मसाज करावे बिना कहानी बता दे, डायरेक्ट बता दे होते दुकान पे गए रहे मसाज करावे। अरे दुकानी पे गए रहे तो और का बताई, अब जरूरी काम ना रहने, इतना करिया ही। पहले बतावा, तनिक सफाई जाब तबे सढ़ुआइनिया के जो ना जयमलवा होए जाब हुआँ तो चार आदमी हमहू के देखिहैं। वैसे तो हम जयमाले पे लिया ही न जाब। उ काहे का? तोरे साथे अपन बेइज्जती नहीं करावे के जाए के बा हमका। आए, इतना हम खराब, कौनो दिक्कत ना है ना, हम आपे लियाए चला प्राइवेटवा, ओकरे साथे चला जा। का हेरती है? कुछ हेरत है तोका फोड़े भी ना हम। ना, ओका जरूरत ना है ना, हम फूट जाब ओइसने। ई बतावा, ई सब का बा ई? अरे, मन हमार कपड़ा बा, एक ही बारात आए तो पहिनब, हाँ। एक ही स्टेज पे जा लागब तो पहिनब, अच्छा। और एक ही सुबेरे पहिनब, हाँ। जब तेलवाई होए लागे तब। हाँ। तीन ठी होइ गए। तीन ठी होइ गए। और इया हम अपने बहन के निशानी देत ही। नहीं भाई, एका हम देब, समझू कि ना सढ़ुआइनी के अपने, इतना दिन से लाए के रखे रहे। हमार कहे के मतलब बा, कनवा से पकड़ब, हाँ। तबो अपने पकड़त ही। हाँ। और चाहे ऐसे हम घुमाई के पकड़त ही, हाँ। तबो अपने पकड़त ही। हमार कहे के मतलब ई बा, चाहे ना, ना, नहीं, हमका कहे के मतलब जिन बतावा, एका हम अपने सढ़ुआइनी के देब, एकरे पीछे बहुत बड़ा राज है, समझू कि नहीं? कौन राज बा, बता दे हमका तो। राज का मतलब, जैसे मान ला हमार सढ़ुआइनिया कबो अलगा बेलगी भई ना, अलगा बेलगी भई तो ई चूल्हा के वजह से होए, आपे बनाए खाए, हमार काम लह जाए। हाँ, कौन काम लहे? अरे मतलब जो है झगड़ा उगड़ा होइ गया तो हमका जाए परे हुआँ ना समझौता करावे, कहिया जीजा तनी चला आउत्या। एक काम करा, हम चूल्हा देबे न करब। उ काहे का? हम गैस चूल्हा देबे न करब बस। अरे एक निशानी और यह हमरे पास, चला चली दिखाई। आवा, आवा। चला। हियाँ कौन निशानी बा जौन हमका लिया आया बाटे? हे पगलाओ, तोहका ई बतावा, इतनी निशानी है, चार ठी बकरी जियाई, हम से एक ठी बकरी दे दी सढ़ुआइनी का। पहली बात तो हमका पगली ना कहा करा। काहे का? का हम पागल है का? अरे यहाँ नाई मान ला, तनी तनी मानी थे, बस ज्यादा नाई मानी थे हम। और दूसरी बात, हम अपने बहनी को बकरी देब? आ काहे नाई दे सकत, बताओ, बैठी है भैया। अरे बकरी लाई जइहें, बढ़िया बकरी जियाए रही सढ़ुआइन हमरे पहिले, खूब चराउती रही, लाई जइहें आराम से खवइहें पियइहें, ओकरे बाद फिर देखा कमाई चालू। आजकल के बिया में बकरी दिन बा? काहे नाहीं दिन जात? जब बतावा पड़िया दे सकत हन तो बकरी काहे नहीं दे सकते? पड़िया के बात दूसर रहत, बकरी के बात दूसर रहत, ठीक बा? कैसे दूसर रहत तू बतावत यह? पगली पगली हमका कहत है, पागल तू बाटे, ठीक बा? अच्छा चला, ज्यादा चापर चापर ना करा, ना यहीं रही जाबू। हाँ चला, मगर हम बकरी ना देब, पहले बता देत है। हम सोचे रहे दई देब, ना कहत यह तो रह दे। चला फटाफट एका बैग तू लाई लिया आ चूल्हा हम लाई ली। अब ई का बा? ई गिफ्ट वाली नहीं, हम इहे लेब बस और कुछ न लेब। अरे गिफ्ट लीन यहाँ में फोटोइया हमारा वाई कि नहीं? हम कहा थी जेकर दिन जात ओकर फोटो लागत है। अरे हम कहे सथवा रहत तब सही रहन, जौन आटे सढ़ुआइनिया तनिक जान ले। सही रहत ना, देखत रहत हमका रोज। एक बात बतावा। का? तैयार तो होइ गए गड़िया? गाड़ी? हाँ। तोरे बाप देहे रहन गाड़ी हमका कि गाड़ी गाड़ी कहती नहीं है? अरे साइकिलिया तो देहे रहन है। हाँ, साइकिलिया देहे रहन है, पुरान होइ गई रही, बेच के ये चूल्हा लइ लीन। सामान बेच के तू चूल्हा लेहे बाटे? आ तो का भवा, का भवा, सढ़ुआइन के देइ के है तो अब का करी, पैसा ना रहन त इहे लइ लीन। वो देत बाटे गैस चूल्हा, अलग होए बिना। अरे अलग होए बिना ना देत, तो मजाक करत होला। ये बनाए खाए, जय दिन हम आग बारे, तय दिन हमरे दिल में आग लागे। तो काहे उल्टा सीधा बोलत बाटे, कुछ समझ में ना आवत बा। समझ में ना आवत, चला बराती वहीं, मतलब वहीं चला ससुरारी, वहीं समझ में आई। चला। ये हमारा बीबी रसगुल्ला, हमारा साली है जलेबी। रसगुल्ला जलेबी ये बनाए बस, ठीक बा? पैदल लिया चला। अरे हियाँ नहीं बना बा, हुआँ ससुररिया में बना बाटे। अपने भाई करक नहीं बोलाए पाऊ हूँ। बोलाए ही, केन कुछ देर हुआ आवा दीदी, हमारे उनका इतना काम बाटे। काम उनका सरऊ के रहबई करे, मेहरारू से बतलाए फुर्सतिन न पाइए, मेहरारू मुँह देखत पड़ा रहत हैं। कहो हे भैकरा, कहाँ पैदरे भगा जात है? अरे पैदरे ही ना, पहिले ही बतावा यार, जान न पहचान, मैं तेरा मेहमान ही, कहाँ तू हमका भैकरा कहत है? तू हमका ना पहचानता, लेकिन हम तोका अच्छी तरह से पहचानत ही। हाँ? और का? उ यार, असल में ना, सढ़ुआइन के यार बारात आवत है, तो सर सामान ली रहे, जो ना ई का सब लइके जात है, वहीं पहुँचे के है ना यार। ए यार, वहीं थमाऊ जाते हलवाई के काम ली नहीं। का बात करता है यार? अरे वहीं चलता ही यार, अब कैसे भौजी के पैदल लिया जाता यार? असल में यार, बियाह में साइकिल मिली रही हमका। हाँ। तो वह बेच के गैस चूल्हा लाई लीन। अच्छा। हाँ। हमके भौजी के नथुनी बेचे होबे। अच्छा, हम चुप रही। हाँ। तू पहिले बताओ, कौने गाँव जात बाटे? वहीं महू जात रहे ना, लाओ ले चली सामान वामान। अरे वही गाँव ना, कौनो गाँव के नामो तो बताओ बे। अरे अच्छा नाम है भौजी गाँव, लेकिन आवत नाहीं ने भाई, एकदम मुँहने पे है जान ले, लेकिन आवत नाहीं ने। अरे यार, उ खड़े राजपुरवा। हाँ यार, एकदम सही बताया, वहीं जाते ही। हाँ, पहचानत होए ना। तू सब ना पहचान, लेकिन हम पहचानत ही। एक काम करा। हाँ। लाओ सामानो लेहे चली तू सब यार, ना भौजी थक जाबू तू। अरे सामानवा का यार ना दिक्कत है असल में। अरे ना है यार। अरे ढेर सामान ले अरे यार, दिक्कत जिन कर जाने, लावा लेहे चलब हम। अरे। थक जाबे तू सब की हुआ। जानता भैया, हाँ। बहुत बहुत धन्यवाद यार, जानता है बाबू साहेब यार, कम से कम यार हेल्प करे मिल गया यार। यार हम परेशान हो जाए, देखते तनी मोट मेहरारू यार, जौनी के लिए आई जा, सारा जमीन ही धस जाती है। अरे का भौजी को उठा के ले जाता का यार तू? नहीं, हमारे कहा मतलब खेत भरा है यार। अच्छा, खेत भरा धस जाबे करे, भौजी के मेकअप खराब हो जाते मुला भौजी, यो ले। नहीं, नहीं, हम एका लेहराब। अरे ले, अरे चला। नहीं। अरे लावा दे। नहीं, हम लेहराब, ले, ये ले ला बस। भौजी ज्यादा नहीं बोले, लिपस्टिक बेकार होता है मुलावा। अरे दया, दया, कौनो दिक्कत नहीं ना, आराम चला, तोरे भाई करा जहाँ मिलिए वहीं चला, चला जाए ना साथे। चले? हाँ, इनके भाई करा उतना वहाँ लिया जाए बिना हमका से का कौनो बढ़िया रास्ता के लिया चला, जौनी की सैराई जाए जल्दी हो आवे, फिर लौट के लौट जाए। अरे यार, पैदल जाता तो कौनो अच्छा रास्ता बतावता है। लेकिन भाई, एक बात और ना समझ में आवत गुरु। हाँ? तू यार कहा था हलवाई काम करत है। तो? यार कुछ बेलचा उलचा ना आले है यहाँ। वो पहुँचे हैं लेकिन मनई में। अच्छा आदमी? हाँ, मतलब लेकिन हमक तू मालिक कहा? हाँ, मालिक हम ही नहीं। अरे भाई, बहुत बढ़िया आदमी मिल गया, जान ले, रास्ता कट गए, चल, चला, चल। आज के जमाना में इतना नेक आदमी कतौ मिलते नहीं। हाँ, उहे तो कहत है, इतना नीक आदमी कतौ ना मिलते, हियाँ मिल गए, जान ले बस एकदम तबीयत खुश हो गई, चला बस। चला। एक बात क्या है भाई? हाँ। ये जान ला यार, तोहरी कस नेक इंसान है दुनिया में पहली बार हमका मिला वहाँ। हाँ, सही है, कतौ ना पउबे, चाहे जहाँ हेरबे। हाँ। ये भैकरा यार, एमा का भरे या कहुआ टेढ़ होइ जाता है। एमा भैया यार, सढ़ुआइनिया के यार ढेर आइटम भरे, गहना उहना सब। अच्छा, भौजी चोराउ के बनवाए है का कुछ? चुप मारा यार, चोराइ के बनवाए नहीं, नहीं, हम सब बनवाए के धरे ही, ओकर दे क्या है, सढ़ुआइनिया का। तबे वजन हबे यार, भैकरा जानता, कुछ देर भाई आराम कइले, थकाई लाग गा। हाँ? नहीं, लेट होइ जाए, बहुत अनियार होइ जाए। अरे, लेट ओट के छोड़ा, झंझट तनिक थकाई तो लगबई करे, सब सामान लादे हैं, बैठा 10 मिनट आराम कर ले, बस चलते ही ना। आराम करा। अरे आराम हो। गोड़वा जान ले, हृदय में आई लेता है। भैकरा, ए भैकरा, भैखरा, भैखरा। साले लइके तेरे। अरे, तू का करत यहाँ? अरे जीजा, हम अही। पहले, पहले समनवा। समनवा? हाँ, जो रहन, कहाँ गएन? कहाँ गएन ना, दुबारा आवत हैं, ओका धाय आए नहीं है। नाहीं यार जीजा, हम वहीं आवत ही। तोका हम कहत रहे सामान द्या ना। अरे तो का हमका का कहत रहो? तू कहू हाँ, दाई दे, दाई दे, ले हम चलो। ना कहे को दे, हमार सामान चाहिए बस, मैं कितना नीक नीक ओमन कपड़ा रहा। कहो भैया हलवाई, ए हलवाई। कौने हलवाई तू हेरता जीजा? अरे यार, कहन तोरे हियाँ जात ही जौन आटा हम हलवाई काम ली नहीं हुआ। हलवाई हम कीने ना ने यार, गाँव मनई खाना बनवाता है सब। अरे यार, पूरा गहना सहना सब लइ गएन यार, जान ला मूड हमार होत है खराब, सारे नहीं के तुही ना होते टाइम से कहीं काम होत। अरे यार, हमरे तो मूड़े पे 36 काम रहते, काम ना रहता है। अबे हम 4000 के लहंगा खरीद रहे, एको दिन ना पहिने ही। अरे लहंगा का बात छोड़ा, हम सढ़ुआइन के जौन आटा उ बनवाए रहे उ हार यार, एक ठिन से चोराई के। तब तो हमरो ना बेच गया का तू? तोहरे वाला तो लइगे पलटी मराए है। हमार अब जौन है उहे बिगाड़ उठा, अब का होए, अब कैसन होए? अब कैसे का होए, हम का जानी। अब चलत ही तोरे हुई, तोरे बाबू से कह दे बनवाई दे दूसर। कैसे कह देबे मेरे बाबू से बनवाई दे का? जब कहा ना दूसरे आदमी के ना दे, तब तो कहा बेटा नहीं, आजकल के आदमी नेक होत हैं, दई दे, दई दे। तू कहत रहू, बहुत नंबर एक के आदमी मिला रहा, जान ले, आजकल इस तरह आदमी मिलते ना, दई दीन तो हम, अब हम का करी? ए दीदी, हियाँ न लड़ा, चला घरे, बावन ठे काम आ जो ना, बरातो आवे हाँ वाली यार, चला। हटा अगवस दीदी। बस, ये चौचियात रहत ही हरदम बस। अब बैठा दीदी। अरे, हमका बैठे देबू पहले? अरे, बैठा भाई का। चला। अरे जीजा, स्टार्ट ना होत गया, तनिक धक्का देता तब। का बात करा यार? हाँ यार, स्टार्ट ना होत है। वाह, स्टार्ट तो होती है। अरे यार, फिर बंद हो गया यार, धक्का दे यार। दिमाग ना खराब करा, बता देत ही, अपना इनका मोट के यहाँ बैठा ले यार, तो नहीं। अरे यार, भाई, वो ठेलिए गाड़ी, धक्का दे पे स्टार्ट होता, अरे धक्का दे। यार, तो आज जीजा ही इतना तो इज्जत मानी करा यार, कम से कम हम धक्का मारी यार। हम कह दी धक्का मार देबे, छोट के हो जाबे का गाड़ी के? हाँ, बैठा ले, बता देत ही मनीलाल। हाँ। यार, स्टार्ट होती है। अरे यार जीजा, बीच बीच स्टार्ट हो जाती है और जो ना के प्लग शॉर्ट करती है। ठेला यार जल्दी। चला ठीक है, हमका लिया चले, बता देत ही मनीलाल ना। हाँ। ठीक ना होए, हाँ। ए, मनीलाल यार, बैठो यार, ए। रहा साले मनीलाल, तोहरी अम्मा के दामाद लागी, तोहरी दीदी के जीजा लागी सारे। मारे यहाँ हमार दिमाग खराब कर दे। लियाई चला गया, अउबउ न करब।